मैया, हमका छोड़ के तू काहे चली गयू? अब हमार कैसे गुजारा होए, के अब हमार सहारा होए? अरे छेदी काका, चुप होई जाए, अब जवन होए के रहा होई गा। अरे तू टेंशन ना लिया, हम तोहार पेंशन बनवाए दियब। अरे यार छेदी काका, चुप होई जा तू। तोहरे देखी देखा देखत हमार मेहररुआ रोए रोए दुबराई जाती बा। बनवारी बेटवा यार, हमार मदद करा बेटवा। जवन होए यार छेदी काका, हम करबे करब। अरे बनवारी बेटवा, कुछ सरकार की तरफ से कौनो स्कीम नहीं ना हमरे सबके ताए? कौन स्कीम? अरे जैसे पेंशन होत है, केहू के मर्द अगर खतम हो जात तो मेहररुआ का विधवा पेंशन मिलत है। हाँ, तो विधवा पेंशन तो मिलबे करत। अब तुमका मेहरारू हुआ, तुमका विधवा पेंशन दिलवाई? अरे नहीं बनवारी बेटवा, हम कहत है कि मेहरारू का विधवा पेंशन मिलत तो मर्द का कौनो पेंशन है ना स्कीम सरकार की तरफ से? देखत हा हो बुढ़वा का, सारे के रुपया का चक्कर में परा बाई। अबहीं बुढ़िया के एक्कौ दिन मरे नहीं भवा, एका सारे के पेंशन और रुपया का चिंता खात बा। अरे बनवारी बेटवा, कौनो रंडुआ पेंशन होत का? रंडुआ पेंशन? ई कौन सार बताए दिस रंडुआ पेंशन मिलत है? अरे एक जने बतावत रहे कि अगर बूढ़ पुरानिया के जैसे मेहरारू मर जात तो ओका रंडुआ पेंशन दियत सरकार। त सारे बुढ़ऊ रंडुआ पेंशन लइहैं। अरे तउ हम कैसे रहब बनवारी? अरे काका, अब ना रोवा हो, जवन होए के रहा होई गा। जे आए बा यह दुनिया में, तो ओका एक ना एक दिन मरे के तो हइये बा। अरे हमर बुढ़िया। कहो भैया, ये बुढ़वा सार छछंद तो नहीं करत बा हो? हाँ यार, कालिन से देखत है एका सारे के। हमें तो कुछ गड़बड़ लागत है, कुछ तो गड़बड़ है, कुछ तो गड़बड़ है बनवारी। अरे हमर बुढ़िया, केतना मानत रही हमका हमर बुढ़िया, अरे हमारी बुढ़िया। अरे काका, चुप होई जा हो। अब जवन होए के रहा होई गा, तोहरे रोए सब काकी ना आई जइहैं, जिंदा ना होई जइहैं। चुप होई जा काका। ई सार सुखी ललवा का हो, दौड़ दौड़ हथवा वही बुढ़वा का आँखें पेल दिया थे हो। अरे मेरी अरे चुप होई जा छेदी काका, जवन होए के रहा होई गा। अरे काकी अब चली गईन, स्वर्ग तो चली गईन। बहुत नीक रहिन बूढ़ी, हे भगवान उनका स्वर्ग में जगह दिया, काकी का आत्मा के शांति दिया भगवान। अरे यार छेदी काका, चुप रहा तू, मार फचर फचर रोत जात हा। कालिन से यार इतना आंसू गिरावत हा, तोहरे देखी रहा काल हमहू रोइ दिहन, एक बाल्टी आंसू हमार गिर गया, पूरा गांव सार रोत रहा। अब चुप रहा, जवन होए रहा होई गया, अब का रोवत हा, जिंदगी भर रोबे करबा? ज्यादा ना रोवा, नहीं तू निपुर जाबा। हाँ, तोहरा एक्सपायरी डेट खतम होए वाली बा, जल्दी है, तोहरा कोनो भरोसा नहीं ना कब उठ जाबा। यही से कहत है रोब गाउब बंद करा, आराम से रहा, हंसी खुशी। अरे बनवारी बेटवा, अरे हमर बुढ़िया। अरे छेदी काका, चुप होई जा हो, जवन होए के रहा होई गा। अरे सुखी ललवा, ई कौन सारे दिलासा दियत है रे? अखियन सारे दौड़ दौड़ का हथवा डारत है। अरे सुखी ललवा, हथवा में का ले है रे, हैं? अरे कुछ नहीं बनवारी बेटवा, सुखी ललवा कुछ नहीं लेहे बा। बुढ़ऊ तू चुप रहा। ए सुखी ललवा, सारे यहरी देख, यहरी देख, हाथ देखा सारे, मुठवा में का लेहे ते। अरे कुछ नहीं बनवारी भैया, कुछ नहीं लेहे, हाथवा में कुछ नहीं लेहे ही। सारे हाथ देखा, हाथ देखा, वहाँ का गँड़िया में सारे घुसे रहते हैं, यहरी देखा हाथ। अरे बनवारी भैया, कुछ नहीं है, कुछ नहीं ना, बस हम तो वैसे काका का चुप करावत रहेन, असैया पूछत रहेन। अरे ऐसे आँसू पोछा जात है? कालिन से देखत है सारे तुहका। छेदी काका जब्बे रोवत है, 2 मिनट बाद सारे तुरंत आँखी में घुसेर दिया था सारे अपन हाथ। देखी तोर हाथ देखा पहले सारे ते। मुट्ठी खोल सारे, नाहीं तब उठाउब लाठी सारे, मारब भीषण लाठी। अरे बनवारी भैया। देखे सारे का बारे, खोल मुट्ठी। हाँ? का बे सारे सुखिया, ई का बारे हथवा में, ई का सारे गील गील, का बारे सारे ई गील गील पीसे है, हैं? का भाई? अरे बनवारी भैया, कुछ नहीं, वो प्याज है, प्याज पीसे ही, प्याज। प्याज? अरे बनवारी भैया, नहीं, छेदी काका कहे रहे कि प्याज पीस के हमरे आँखें में लगावा करे थोड़ी थोड़ी देर पे, तौने हमरे आँसुइया निखरा करे। ये नहीं छेदी काका कहे रहे बनवारी भैया, हम कुछ नहीं कहे। कहो बुढ़ऊ, सारे प्याज लगाए के सारे आँस निकारत हा तू। या भगवान, प्याज के पानी लगाए के छेदी काका रोवत रहे, मतलब झूठ फूट के रोवे के नाटक करत रहे। या भगवान, केस मनई यहाँ ये दुनिया में। सारे बुढ़ऊ दिमाग तो बहुत लगाया, सारे जनता क चूतिया बनाया पब्लिक का, हैं? देखा था भैया ई ढोंगी बुढ़वा सारे का। अरे यार, काल्हिन से हमें डाउट होत रहा है एकरे ऊपर सारे का। एकर हँसिया देखे के यार, एकदम फव्वारा खान निकरे। हम कही सार कैसे ई इतना रोवत है। हाँ यार, पहले जब बुढ़िया जिंदा रही तो सार बहुत एकदम गुस्सा आत रहा कि मनावत रहा सार कि मरी जाए। और जब बुढ़िया मरी जाए तो सरऊ नाटक करत है, सरऊ डुप्लीकेट, सरऊ रोवाई रोवाई। काल यार, ये पूरे गौवा वाले सार चूतिया बनाए दीस यार, हमहू वहीं फंस गए। हाँ यार, यही देखी दाखा ससुर पूरा गाँव रोए दीस। आज पता चला इनके बुढ़ऊ कलाकारी, सरऊ प्याज लगा के रोवे के नाटक करत है। सारे बुढ़ऊ जवन ई नौटंकी किहे हा तू ना, बुढ़िया देखत होवे ऊपर से। जल्दी सारे तुहूँ जब जाबे ना ऊपर, वहीं मिले, बेलना लइके खड़ी रहे, सारे कूटे तुहका बलभे वहीं। भैया, वीडियो आप सबका अगर तनिको नीक लाग हुए भाई, तो वीडियो के लाइक कर दिया जा और खूब शेयर कर दिया जा भाई। और जे भैया अबहिन नवा हुआ, ये हमार नयका चैनल सब्सक्राइब ना के हुआ, तो भाई वीडियो नीचे फट दनी देख लिया, लाल लाल बटन होए, वही ललकी बटन का दबाए भैया, करिया कर दिया जा। ओकरी बाद में भैया घंटी दबा दिया जाए, घंटिया जरूर दबाए भैया, तनी जब वीडियो डारी हम तो आप सबके लगे पहुँच जाए। और भैया कमेंट वमेंट कर दिया करा नीक नीक, वीडियो भैया ज्यादा से ज्यादा शेयर करा करा।